राम जय हनुमान संकट मोचन कृपा नाथ, जय श्री राम जय हनुमान संकट मोचन कृपा नाथ, जय श्री राम जय हनुमान संकट मोचन कृपा नाथ, जय श्री राम जय हनुमान संकट मोचन कृपा नाथ। एक उन्दे दुसार धवला या सुबसिता बिना परिदंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माचु शंकरी सा मां पातु सरस्वती भगवती निषेधन। ओम श्री परमात्मन, ओम श्री परमात्मन, ओम श्री परमात्मन, ओम श्री परमात्मा। जय हिंद, जय भारत में आप सबका स्वागत है। मैं रामनेश आपसे निवेदन करता हूँ, चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। सत्य के साथ, सनातन के साथ, धर्म के साथ, विचार के साथ, बुद्धि के साथ, विश्वास के साथ, परंपरा के साथ, विरासत के साथ, अपनों के साथ, राष्ट्र के साथ, दुनिया के साथ, समुद्र के साथ, जल के साथ, वायु के साथ, अग्नि के साथ, आसमान के साथ, सूर्य के साथ, चंद्रमा के साथ, पर्यावरण के साथ, मानवता के साथ, और दानवता को जो नष्ट करे उसके साथ, ज्ञान के साथ, विज्ञान के साथ, बुद्धि के साथ, विवेक के साथ, विचार के साथ, संस्कृति के साथ, सभ्यता के साथ, संस्कार के साथ, संसार के साथ हम लोग खड़े थे, खड़े हैं और खड़े रहेंगे। पूर्वजों के साथ, आने वाले कल के साथ हम लोग खड़े थे, खड़े हैं और खड़े रहेंगे। हम रहें या ना रहें, राष्ट्र रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, सत्य रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, सनातन रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, धर्म रहनी चाहिए। धर्म एक था, एक है और एक ही रहेगा। संसार में कभी धर्म दूसरा हो ही नहीं सकता है। जो भी इस संसार का सत्य है, वही सनातन है, और जो सनातन है, वही धर्म है। शुरू करते हैं। आज हम लोग श्री दुर्गा सुंदरकांड का पाठ के रूप में अवधी भाषा में सिर्फ सुनेंगे। श्री गणेशाय नमः। श्री जानकी वल्लभ विच्यते। श्री रामचरितमानस पंचम सोपान सुंदरकांड श्लोक शांत। शाश्वतं प्रमेयमनिधं निर्वाण शांतिप्रदं ब्रह्म शंभु फणीन्द्र सेव्यमनिशं वेदांत वेद्यं विभु रामाख्यं जगदीश्वरं श्री मायामुनिसिंह हरि वंदेऽहं करुणाकरं रघुवरं भूपालचूड़ामणि नान्यास्पृहा रघुपते हृदये स्मृति। सत्त्वं वदामि च भावनाखिलांतरात्मा भक्ति प्रच्छ रघुपुरं निर्वृणामि कामात् दोषरहितं कुरु मानुषं च। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं तनुजवनकृशानुं ज्ञानामगण्यं सकलगुणनिधानं वानराणां अधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। मंगलभवन मंगलहारी द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी जामवंत के बचन सुहाई सुनु हनुमंत हृदय तब लग मोहि परे तुम। सहि दुख कंद मूल फल जब लग आवै सीता देखी होई काज मोहि हर्ष विशेष यह कही नाहि सबहिं कहु माता। चलहि हरष हिय धरु नाथा सिंधु तीर भूधर सुंदर कौतुक कूद चढ़ै ताहु ऊपर। बार बार रघुबीर संभारी तरकहु पवन तनय बलि भारी। जेहि गिरि चरण देव हनुमंता चले सुखा पाताल तुरंता। जिमि अमोध रघुपति कर बाना एहि भांति चले हनुमाना। जल निधि लघु दूत बिचारी ताहि मैनाक होई श्रमहारी। हनुमान ते भरसा करह पुन्न कीन्ह प्रणाम। राम काज कीन्हे बिनु मोहि कहाँ विश्राम। मंगल भवन मंगलहारी द्रवहु सुजस जात पवन सुत बन देखा। जानहि केवल विशेषा सुरसा नामहि इनके माता। पठई आय कहि असुरन मोहि दिनारा। सुनत बचन कपन गुण राम काज कर फिर मैं आवहु। सीता की तुम सत्य कही कबहु दर्शहि न मोहि। जो जन भरी तुम कवि जन 16 जोजन मुख तुम तुरत पवन सुत बदसित भई। जस जस सावधान तास दून कपि 100 जोजन ते आनन कीन्हा। अति लघु रूप धरु पदन पाय भागा तन मोहि सुन बल मरम तोर मैं पावा। राम काजु सब करन तुम बल आशीष हरष चले हनुमान। मंगल भवन द्रवहु सुदशरथ निश्चर एक सुमरी करि माया नभ जीव जंत की गंगा जल बिलोक तिनकी भय गए निशान सुन गाय। एहि विधि सदा गंग चाही सोई छल हनुमान को कीन्हा। ताहु सो कपट कपि तुरत दीन्हा ताहि मारित मार बारिध पार गए हो दीधा। जहाँ जाय जेखा देखी बन शोभा गुंजी चंद्र नाना तर पुष्प खग मृग शैल विशाल देखी अके तापर भय निचर उमान कछ कप किए गाय। प्रभु प्रताप जो काले खाही गिरि पर चढ़ लंका धही गई न जाय अति दुर्ग विशेषी। अति उतंग जलन श्वासा कनक कोटि करम परम प्रकाशा। कनक कोट विचित्र मणि सुंदर रत्न चट्टहट्ट भीट चार गजबाज खच्चर निकर पथ रथ बरूछन को बहुरूप निश्चर युद्ध तत्पर सैन बरनत नहीं बने। बन बाग उपवन वाटिका सरित कूप पाप शोषी नर नाग सुर गंधर्व कन्या रूप मुन मुन मोहि कहु माल देह विशाल सहल समाल त्रिवे नाना अखारन एक एक अंतर जही कर जतन भट कोटिन विकट तन नगर चहुँ दिस रक्षहि कहि महिष मानुष धेनु खर खल निशाचर भक्षहि। कहि लाग तुलसीदास इनकी कथा कछु एक है के रघुवीर सर तीरथ सरि रही त्यागहि गति पहि से। पुर रखवारी देखो कपि मन किन्न विचार अति लघु रूप धरु नगर करहु पैसार। मंगल भवन मंगल हरि द्रवहु सुदशरथ बिहारी। मशक समान रूप कपि धरे, लंकहि चलइ सुभय नाम लंकिनी एक। सो कहो चरित जान राम, मोर आहार जहाँ। मुष्टिका एक महाकपि, रुधिर भवन पुनि संहारे। लंका जोरि पान करि विनय शतलंका। जब रावन ब्रह्म वर दीन्हा, जलध लंक कहा मोहि चीन्हा। बिकल होसि ते कपि के मारे, तब जानह निशिचर संहारे। तात मोर पुन बहुता, देखहु न राम को दूता। तात स्वर्ग अपर सुहा, धरहि तुला एक अंग। तुल न ताहि सकल मिली, जो सुबुलभ सत्संग। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ बिहारी। प्रभस नगर के जय सब काजा, हृदय राख कौशलपुर राजा। गरल सुधार गोपद सिंधु, गरुर समीर राम कृपा कर चित पाजा। अति लघु रूप धरहु हनुमाना, बैठा नगर सुमरि भगवाना। मंदिर मंदिर पति कर शोधा, देखहु जहुँ तो अगणित जोधा। कहूँ दसानन मंदिर माही, अति विचित्र कही जात नाहीं। सहिन किए देखा कपि तेही, मंदिर मो न देख भय तेही। भवन एक पुनि देख सुहावा, हरि मंदिर तौ भिन्न बनावा। राम आयत रन की शोभा बन नव तुलसिका भिन्न। तौ देख हर्ष कपिराय, मंगल भवन मंगलहारी। द्रवहु सुदशरथ वीर, लंका निश्चर निकर निवासा। यहाँ कहाँ सज्जन कर बासा, मन मधुर ते समय विभीषन जागा। राम राम ते सुमिरन कीन्हा, हृदय हर्ष कपि सज्जन चीन्हा। अइसन हठ करि साध्य होइ न कारज हानि। विप्र रूप सुनत विभीषन, करि प्रणाम पूछइ बुलाय। विप्र कहु दान की तुम, राम दीन अनुरागी। आयो हूँ मोहि खन, तब हनुमंत कही सभा। राम कथा निज राम सुनत जुगल तन पुलक, मगन सुमरि गुरु राम। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ बिहारी। सुनहु पवन सुत रहनि हमारी, जेमि दसहीन मोहि जीव विचारी। तात कबहु मोहि जानत ताहा, करहिं कृपा भानुकुल नाथा। तामस तन कछु चित नाहीं, प्रीत न पत अब मोहि भाल सुनता। बिन हरि कृपा मिलइ नहीं संता, जो रघुवीर अनुग्रह कीन्हा। तौ तुम मोहि रतन सुनत विभीषन प्रभु की रीति, करहि सदा सेवक प्रभु प्रीति। कहूँ कवन मैं परम कुलीना, कपि चंचल श्रम प्रात ले जो ते दिन ताहि न मिले। अस मैं धर्म सखा सुनि, मो परे रघुवीर किन्ह कृपा सुनि गणि। भरे बिलोचन नीर, मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ जिर बिहारी। जानो मैं तुम्हार प्रभु ताई, सहस बाहु सब प्रभु समर बालि कर एहि विधि गात राम गुण गावा, पावा अनुग्रह पुनि सब कथा विभीषन देख। जेहि विधि जनक सुता, तब हनुमंत कहा सुन। देखहु जनु जानकी मत, जुगत विभीषन सकल सुनाई। चलहि पवन सुत विधा करी, करि सोहि रूप भयहु पुनि पन शोक सीता चह रहा। देख मनहि हूँ किन प्रणामा, बैठे बीच आसन। कृष्ण शीष ढाई बहिनी, जपत हृदय रघुपति गुण सैनी। निज पद नयन दिय मन, राम पद कमल परम दुखी अपन। देख जानकी दीन, मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ। तरु पल्लव बहु रहल खाई, करहि विचार करो का भाई। तेहि अवसर रावण तुहि संग नारी बहु किए बनावा। बहु विधि खल सीतहि समझावा, साम दान भय भेद देखावा। कह रावण सुन सुमुख सुहानी, मंदोदरी आदि सब तब अनुचरी। करहु पन मोरा एक बार, बिलोक मुख तुरत तिन्हि धरि ओट। कहत वैदेही सुमरि अवधिपति, परम सनेही सुन दसमुख दुख प्रकाशा। कबहु की नलिन करहि विकासा, अस मन समुझ कहत जानकी। खल सुधरहि रघुवीर बान की, सठ सुनहि आने मुझे अधम रे लाज नहीं तोही। आप हूँ सुन खद्योत सम, रामहि भानु समान परुष बचन सुन काढ़िय। अस बोलत खिसियान, मंगल भवन मंगल द्रवहु सुदशरथ। सीता ते मन की रत्ना कट भान सुमुख होत निशन श्याम सरोज धाम सुंदर। प्रभु भुज गण सुंदर सुंदर सो भुज कंठ सुन सठ स्नान चंद्रहास परिताप रघुपति विरह शीतल महेश भैस कह सीता सुनत बचन पुन मारन धावा। मैं तन्या कहि कसन से सीते मास दिवस तुम्हि मारब कार्य पाना। भवन गयहु तस यहाँ पिशाच बिन सीते त्रास देखा त्रय रूप मंद। मंगल भवन मंगल हरि द्रवहु सुदशरथ। इस तरह से हम लोग का 10 दोहा पूर्ण हुआ। 1 से 10 तक का हम लोग जो है सो नया सुंदरकांड का पाठ शुरू किए हैं, इसका लाभ उठाएं। इसका सबसे बड़ी बात यह है कि प्रत्येक दिन आप 1 से 10 पढ़ें, फिर 11 से 20, इस तरह से सुने, बार बार सुने, इसका आप लाभ देखिएगा, बहुत लाभ मिलने वाला है आप सबको। जय सिया राम, जय हो श्री हरि।